नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया चाट। आज हम चना के चाट बनइबे, जौन के खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है और स्वास्थ्य के लिए भी बहुत अच्छा होत है। और एका बनावे खातिर गैस का जलावे के भी जरूरत नाहीं पड़त ही। तो हियाँ हम एक कटोरी चाट ले लिहन हा, जेका हम रात मा भिगवाए दिहन हा पानी डाल के। आप चाहो तो एका उबाल के भी ले सकत हो, लेकिन हम एका कच्चे ले लिहन है, कच्चा और भी ज़्यादा स्वादिष्ट लागत है। तो अब हम डाल देबे एक बारीक काट के टमाटर, एक बारीक काट के प्याज। आप देख सकत हो, प्याज का हम एकदम छोटा छोटा टुकड़ा मा काटेन है। एके साथे हम हियाँ डाल देबे 2 बड़ा चम्मच आम। तो हम एक एकदम छोटा सा आम लेहन हा, वहका एकदम बढ़िया से छील कर और एकदम बारीक टुकड़ा मा काट लिहन है। अगर आपके पास होई तो डायो, नहीं तो ना डायो। एक हरी मिर्ची का बारीक काट के डाल दिहन है। एके साथे हम थोड़े के बारीक कटा हुआ हरा धनिया भी डाल दिहन है। एका स्वाद बहुत ज़्यादा अच्छा लागत है हरी धनिया का। अब हम डाल देबे थोड़े के नमक या फिर स्वाद के अनुसार। तो हम 1 छोटा चम्मच नमक डालन है। चाट मसाला एकदम जरा सा डाल देव, आधा छोटा चम्मच। एके साथे हम यहाँ डाल देबे थोड़े के भुना और पिसा मसाला। तो एका हम लिहन है 2 बड़ा चम्मच। तो 1 बड़ा चम्मच खड़ा धनिया, एक लाल मिर्ची और थोड़े के सौंफ का हल्का सा भून के और दरदरा कूट के एमन डाल दिहन है। बहुत ज़्यादा अच्छा टेस्ट आवत है एसे। तो ये सब चीज़ का एकदम अच्छे से मिला लियो। अगर आपका प्याज ना पसंद होए तो ना डालो। बस ये सब चीज़ का एकदम अच्छे से मिला लियो और हमार चाट बनकर एकदम तैयार है। तो जब भी आपको खाए का मन कहे तो एका एक बाजी जरूर बनायो। हम एकरे ऊपर थोड़े के हरी धनिया डाल के एका दिहन है, ताकि देखे में और ज़्यादा सुंदर लागे। तो आप अपने हिसाब से एके ऊपर गार्निश कर सकत हो। तो फिर चलो मिला जाए अगले वीडियो में। आप ई चाट का अपने घरे बनायो, हमें कमेंट करके बताओ कि आपका रेसिपी कैस बनी रहा। अगर वीडियो नीक लागी तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब कर दियो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।